जिज्जी, इतना गुस्सान हो काहे हो, इतना आग बबूला काहे भए हो? हाँ जिज्जी, काहे इतना रिस चढ़ा बा तोहरे जिज्जी हो, काहे इतना पिटखवा पे तोहरे चढ़ा बाटे? कहत है ना, अगर आपन सलामती चाहत हो ना तो चुपचाप मार के बैठ जा, बैठी है ना, तोहन के गुस्सा ना तोहन के ऊपर उतर जाए तो बहुत भारी हो जाई। ई बुढ़िया जौन भतार काटी बा, जौन एठी बिटियवा बा, ओका ससुरा जाए के मन नाई कहत भतरा काटी के। ई नैहर के खर तूरे के मन कहत, नैहर के रोटी खाए के मन कहत भतरा काटी के। रोज के इहे आदत बा, हाँ, कि सुबेरे चाय पी लिहे, नाश्ता कर लिहे, खाना खा लिहे, पानी पी लिहे, ओकरे बाद निकल दिहे। पूरा दिन का दिन कैसे, का दिन कौने दीदी से बहिनी बतुअइहे, डुडुअइहे, हाँ। जब रात होए कहीं कि वहाँ खाना बनाए धइ दिए, तब अइहे दुनू माई, दुनू अइया, दुनू काकी, दुनू भौजी लोग, हाँ। इसे लागत बा उन्हन के नौकर होई, नौकर होई। अरे का करी, हमार माई दादा यहाँ घर में लाके हमार नसीब फोड़ दिन, हमार करम फोड़ दिन। ना तबलिक हम कौनो फिल्म में काम करत होई, शूटिंग करत होई ना, लेकिन हमार तो किस्मत फूट गए दादा, किस्मत फूट गए। अब का करी, अब तो रोवे सुइयो नाई गिरत बा रे ददई, हम्मा बर्बाद होए गई दीन। अरे बपई कुलवरियन सब बर्बाद कर दीन, वहाँ हमार माई दादा लाके हम बोर दीन। यहाँ बनवरिया हम्मे बर्बाद कर दीस, हुआँ ओकर माई एठी जौन भौजी है घर में, उन्हन दुनू मिली बर्बाद कर ढाता है अम्मा। अरे रमुआ हो, हम कैसे जी? और जाने भगवान कहत है, रामो राम कहत है, अगर आज आए जा बूढ़ा और नंदियो, दोनों जन के घर से ना निकाल दे ना, तो हमरो नाम मनफैला नहीं। यह दोनों माइन से हमार जी एकदम कच्चा हो गया बाटे, कच्चा। मने धनवा में इतना खर लाग रहा, नाई कहीं दोनों माई की चली निकलवाए ली, नाई तो हमही दोनों मिला घरा खानवा बनाए ली, हमन तीनों मिला जाग निकाल ली है। खेता में जाई सुबेरे सुबेरे, सहित माज के खाना पीना बनाए के सब रहे। चल दी 12-1 बजे कहूँ आवत रहे हैं। ई दोनों नानी लोग नाई कहें कि ला पनिया ले जाई, एक लोटा दे दी पी लेन जी जाए। आवे दे, आवे दे घुरचा है बहू के, आवे दे घुरचा है बहू के, घुरचा है बिटिया के। आज जाने भगवान कहत है नौवा ले ले गरिया दोनों भतार काट के। हाँ, हमार जी बहुत कच्चा हो गया भैया घर से। खबरदार, खबरदार, अगर जो एकरे आगे पाँव रखू, खबरदार, ओन्ना के पैर काट के भूंजी धइ दियब। काहे रे, हमार घर हो, हम आइब रे, आइब। ए बूढ़ा भतार काटा है, कस तोर घर रे, कस तोर घर है? अरे तोर घर हुआ ते घर छोड़ के जाते रे बुढ़िया बुढ़ंची भतार काटी है, ते जाते घर छोड़ के रे। सूत उठ के, सूत उठ के माई धिया निकल दिया पियर के, एक थरिया हुर लिहा दोनों माइन हमार, हाँ? और निकल दिया घर दुआरिया दी है, दसवा का माई। अगर सही सलामत चाहत हो दोनों जनी अपने हाथ गोड़ के, अपने शरीर के, तो जाने भगवान कहत है बैग उठाओ और जल्दी से घर से निकला, जल्दी निकला, तो आज अब आज के, का जानते मुंगरी आयब करिए रे। हे भौजी, हे, ई हमरे अम्मा घर हुआ, जानू कि नाई? तोहार घर नाई होए बहिने। भाग, भाग, तोरा काटे, चुप, चुप। भतार काटे, तू तो पहिले लतियाई, भतारे जी केहन आए जाइए, हियाँ नैहर में भौजाइन के खाइए, चुसिए माई हमार। नाई जाब रे, नाई जाब, का कइ लेबे रे, नाई जाब। अरे ये बूढ़ा बुढ़न जो ई पूछे कि का नाई कइ लेब, हाँ, अब्बा देखू, ई बैठे बैठे देखू, तोहर आँख ना निकल गए ना, तो हमरो नाम मनफैला नाई। आवे दे बनवरिया के, कह दो अपना माई के बहुत मन बड़काई दिया है, अपना माई के बहुत सिर पे चढ़ाई दिया है कि मनई हमें घर में नाई हले दिया तहीं तोहार माई। आज आवे दे तोहरे बेटवा के, तब बताई थे, जो ना अपने बेटवा के अपने बस में करे है यू। हे फूल पत्ता, आवे दे, आवे दे तोहरे बेटवा के, अगर दोनों जन का, तीनों जन का ना मार के ही सुता दे ना, तो हमरो नाम मनफैला नाई हो। ओ का कह रही बूढ़ा कि बनवरिया के माई हुई, हम बनवरिया हमार बेटवा हुए। जा बूढ़ा जा, बुढ़ाई गयो लेकिन तोहरे बोले के तमीज तनको भर नाई रह गया, जा बुढ़न चो जा। हे बूढ़ा हे, एकरा मतलब बुढ़ऊ तोहर बेटवा हुए, हाँ, तोहर भतरा तोहर बेटवा हुए। आ तू तो अपना भतरा के माई हो, कहो बूढ़ा है, कहो बूढ़ा, जैसे कहबू वैसे कहवाए जाबू, ठीक बाटे? न पहिले बोलब न पिछवा छोड़ब, हाँ, चाहे जवन कइल्या। हे मोटकी भैंसिया गदहिनिया, तोहार जबान बहुत चलत बाटे, हैं? बहुत चलत बाटे। मने उ हमार बेटवा हो रिया, हैं? उ हमार आदमी हो कि बेटवा हुए? काहे बूढ़ा अपना दाई दुख भा का हुए? हमारे सबके मर्द, हमारे सबके बेटवा हुए। और तोहार मर्द मर्द हुए, बेटवा नाई हुए बूढ़ा। अरे तो सोच समझ के कहे के चाही, हाँ, कि अगवा कहबू तो पिछवा कहवा जाबू, हाँ। अरे ददई हो, ई तीनों भतरा काटी, तीनों देसवा के माई हमार छीकत न कोना काटत है रे बपई, छीकत न कोना काटत है, हम कहाँ जाई, डूब धस के मर जाई। हे बूढ़ा, रोवा धो ना, रोवा धो से ना, हमरा सब माई पिघल जाब, हाँ। अगर आज हमरा तीनों जनी या घर से निकाल ना देन तोहरे दोनों जन के ना, तो हमहू, हमरा सब या घर के पतोह नाई। देखनैया, जा बैग लेके आ जल्दी से, बैग लेके आ, फेंक दोनों माइन के आगे फेंक, जाए घर छोड़ के हमार भतार काटिन। हाँ ललका दीदी, जात है, जात है। अरे, ई दोनों बलबलाए गए, चरबियाए गए, खाए खाए माई लोग हमार। मने हो देखा, हमरे ही घर में रह के, हमरे ही सब बनाई, खियाई, खेती बाड़ी, कुल चीज, सेवा पानी हमरे सब करी हैं। अब बिटियन से, बिटियन से चुगली करी है कि हमार पतोहिया यस बा, हम्मे गरियावत है, अरे हम्मे जिए ना देत, हमार ये सासत करत है, वस सासत करत है। ये माई हमार सबसे गाथ आ गई है, इतना एन्ने सुख देवे के बाद इतना ये बलबलाइ गई, चरबियाइ गई। अब रहे नाहीं देब, वहीं जा बिटियन के लगे, नाहीं कहूँ जाऊ जहाँ तहार के होई। और हाय जो नंदिया भतार काटी बा हमार, हाँ, भतार तो बिछ ले रही, बियाह कइ ली, ओकरे बाद ससुर नाहीं रह पावत है काम करे के मारे हमार माई, हाँ, काम करे के मारे नाहीं रह पावत है। अरे सब ऐसा बैठा बैठा गुटकाई पलाए थी भैंसिया हो। पतोह बड़ा जुल्म तू तो कइलू, दिल में आग लगइलू ना। भौजी बड़ा जुल्म तू तो कइलू, नैहर से हमका खदेलू ना। हला दुनो माइन अपन बैग पकड़ और फुटा या घर से, या घर में आऊ ना कबहूँ। हाँ जा बुढ़न जा, आऊ ना कबहूँ घर में, हाँ जा जल्दी जा। हे बूढ़ा हे, ई मुँह ऐंठा ना काम नाहीं चली, हाँ मुँह बनावे काम नाहीं चली दुनो जन के। झट से, झट से निकला, चाहे जहाँ रोडे पे खाओ, भीख मांगो, लेकिन यहाँ गाँव में ना, यहाँ घर में देखा ना पड़ी, इतना गरीमत बाटे। हाँ, हाँ, बूढ़ा, जल्दी जा, जल्दी निकला हमारे घर से। अरे जा तू नहीं बूढ़ा, हे नंदिया भतरा काटो, काहे खड़ी है वो? जा, जा, जल्दी जा। अरे हमार माई, तू कहत रहू ई पतोहिया नाई ठीक है, हईने रे मैया, ये तो सदिया न करे, लेकिन हमार माई हम कहन, एनन हमार सउआ बनिया करिए, हमार घर दुआरवा सहजिए रे मैया। हम नाहीं जानत रहन कि एक दिन हम्मन घर से निकाले दीहे रे मैया। हे बुढ़न चो, हे रुओ गाओ ना, चुपचाप मर के निकला, निकला पतली गली से निकला। भैया बाबू लोग, ती बताओ हमार ड्रामेबाज वाला वीडियो कैसे लाग? अच्छा लाग है तो वीडियो को लाइक करो और चैनल पर नए नए हो तो चैनल को जाके सब्सक्राइब करो। ऐसे ही रोज कॉमेडियन वीडियो लेके आएंगे आप सबके पास। जय हिंद, वंदे मातरम।